कहो यार, ए सोचन, 1 किलो यार आलू दे देता ना। पागल ओगल होइ गया का? थोड़ बहुत जोन बोए बारे, बस पूरा पेल के उल्टी दे। उल्टी देस? और का? गए शाम को जना चौराहा पर खरीद के लाए किलो तो बना है। तब यार हमरे खाना नाहीं बना बाटे अभी तक, हमका 1 किलो आलू चाहत रहा। आलू बा एक जने किहाँ। कहाँ? रसीली भौजी किहाँ। यार रसीली भौजी उधार देबे नाहीं करतीन, हमरे पास पैसा नाहीं बा। तोका कैसे पता उधार नाहीं देती? अरे हम एक दिन गए रहे हैं, उधार देतीन ओतीन नाहीं। लेकिन मान चाहे जिन मान भाव, उनके यहाँ आलू बड़ी टाप टाप, बड़ी बड़ी बा, खूब आलू भाई। भाई पैसा ना त काउ करी? पैसा त यार हमरा नाहीं बा। और चल कोनो जुगाड़ लगा के लेके आए। तब तोरे भरोसे चलत बाटी। चलता है हमरे भरोसे, पक्का तोका आलू मिली। हाँ, जुगाड़ छोड़, पैसे पैसे ला। भाभी, मोर नाखून काटता। रुका, काटत है। लावा। ए नशीली भौजी, ए नशीली भौजी। नद्दी गाड़ू, तू नशीली भौजी दिखात है, तोरे माई बहिन ना है? है, लेकिन तोरे ना, ना है। मारा अब्बा चार चप्पल, अब बुलाइबो करे तू ना मरिया तू चार चप्पल। बहुत टिपिर टिपिर जोन बोलत है, का करे आए है? अरे आलू ले तोरे की दुकान के बड़ी बड़ी आलू बा। हाँ, बा तो। हाँ, वो ले भाई। पैसो लाए है? अरे दाई जी, पहले पैसे वाला लिहू ना आगे पीछे। नहीं, आगे पीछे ना दे, पहले पैसा लावा तब। का मुँह लकाता है ससुर, भाग सारे। देख ले भैया, देख ले, ये बोले के इनके तमीज बा, माई बाप को तनको तमीज सिखाए ना है। हे भौजी, हाथ जोड़ थई, आलू दे चाहे जिन दे, लेकिन बोलत ज्यादा है। जा, बताए थई। भाग सारे, अंड बंड ससुर बोलिए भौजी से आलू दइए भौजी। आलू दइए हैं। देख ले भैया, इनके बोले तनको तमीज ना बाय। हाँ, एक ठो तू है, इतना अच्छे से बोलत है यार। और भौजी ठीक बाटू? हाँ, हम ठीक है भैया। भौजी, तोहसे एक काम रहा है। कौन काम रहा? का बताई, तोहार मूड़े खराब कई देहेस उ आई के। का बताई, हमहू मूड हमरो खराब होइ गए उनके आए से, ऐसन बोल दिहन। चल, पूछते हो, कही देत है। हाँ। सुने आलू बेचत रहू है? हाँ, बेचत है। 50 किलो आलू चाहत रहा हमका। 50 किलो आलू चाहत रहा? हाँ। चला दे दे। पिल्लू, चला तौल दे भैया। चला दे। अब आ। वाला भैया जल्दी जल्दी। कहो हे भौजी। हाँ भैया। ई कई किलो तसलवा है? देखा भैया, ई 40 किलो है के और ई 10 किलो है। 40 किलो है? हाँ। चला कौनो बात नहीं दे। ला भैया, थोड़ी ज्यादा ले ला। भौजी, तू बहुत बढ़िया बाटू। चला तब चलत हई ना। पैसवा भैया? अरे भौजी, का बताई, पैसो त हम तो भुलाई गए। पैसो भुलाई गया? हाँ। तब? आई तब तोहे दे देइत है। चला ठीक बा। तब जाई? जा लेके तब। ठीक बा, नमस्ते भौजी। नमस्ते। का बताई, इन्हो लेके चला गए उधारे, नंदो अभी पैसा ना दिए हैं। पिल्लू, एक काम करा ना, तू जब उनके यहाँ से पैसा ले आओ, नंदे भैया के यहाँ से। 25 किलो आलू लेके गए रहे ना, अभी तक पैसा ना दिए हैं। ठीक। जा मांग ला भैया तो। अरे यार, अरे बाप रे। दिमाग लगाए, दिमाग काम कइ है। और का? अरे तोरे दिमाग के माने के पड़े। और जल्दी कुछ ले हलाओ, बाट ले। हाँ, ले है, झिल्ली ले है। निकाल। लेकिन गजब ते चूतिए बनाए दे भौजी को। अरे वो भौजी का, उनकी नहीं 10 आदमी चूतिए बनाए है हम। अरे तबे तोहका मट्टू मट्टू नहीं कहते। और का? तोरे में कुछ कला बा। और का? कला तोरे में कूट कूट के मारी है। और वैसे ने भौजाई कम नहीं रही। और का? हमका देखते मान तो जिया रही है। सुना, एक दिन और आइए, बहकाए के और आलू लइया, ठीक बा? हाँ, इहो सही कहा। हाँ। अब अभी का है? का हम इतनी दिखावत है? का दिखावत है? तू? हम ना जाबे। का? चल, दिखाओ है। हे, एक बात बताई? काऊ? अब की बार भौजी के फिर बहकावे चल जाए। अब की बार 50 नाई, 1 कुंटल लेके आ जाए आलू। सही में यार। हाँ। अरे राजू, आलू देखा कितना टाप टाप बा। भौजी नशीली ना। कहो नद्दी गाड़ू लोगन, हमका बहकाए के हमार आलू लेके चला आया है। और तू नशीली कहते, नशीली भौजी, और तू बड़ा प्यार से बोलत रहा है। यही ताई। अरे मारो। हैं? यही ताई तोरे से। भैया, आलू लेके चल तो घरे। आवन के आज मार खिवाई थे हमको दोनों जनी के। मार आलू बहकाए के। अरे। काव बताई, कुल त मेहनत पानी में फिर गया। अरे कुछ काम जिन भवा है, लेकिन हे, एक काम कर। काव? हम चलत हई ने, वहीं खड़ा रहब, और आगे पीछे देखब, जौ भौजी हर वहर होत हईन, त तुरंत आए, तुरंत आलू चोरा ले। तोर कहे के मतलब का हुई? भौजी घर में डाका डार जाए? अरे यार, ई बताओ, इतना मेहनत किहे आइन, छोड़ के चली गई, ये अच्छी बात है? चल, तै कहत है, लेकिन तोरे भरोसा यो काम छोड़त है, पकड़ाए के नाहीं चाहिए अबका। ठीक बा। हाँ। तै अंदर घुस जाए, आलू भर ले और लेके निकल जाए, हम पछवारी खड़ा रहा। ठीक बा। चल, खाना खाइ ले, तुरंत चलब हम। हाँ, चल। ठीक बा, तै लखवारी करत रहे। हाँ, ठीक। ठीक, चल। ए, केउ बा ना? जा तुरंत। देखे रहे, ठीक बा? हाँ, हम ही खड़ा है। अरे मोर माई रे। हेलो। हाँ, अरे कहाँ रहते सारे, केउ बा नाहीं है? अरे सारे, हम लोग ये ढेर भर ले हैं, आओ जल्दी से। बस सारे, का करे, कितना भर ले है? जल्दी आओ, जल्दी आओ। अच्छा ठीक, केउ बा ना ने? नहीं, केउ ना, जल्दी आओ। ठीक बा, आवत है। सारा पता ना इतना का भर ले हैं, गाड़ी में दवाई नहीं भर ले हैं। अंदर चला। अरे भौजी छोड़ दो, अरे भौजी चोरी करा, अरे भाई, अरे भाई, अरे भौजी अब छोड़ दो, अब ना तो आज चोरी करा है, अब ना चोरी करवा बोले। तै सारे हमको फंसाए दे, तै सारे फंसाए, तै सारे फंसाए। अरे भगवान रे। अरे, अरे, अरे भाई, अरे भाई। इतना बड़ा इनके सब होइ गए हैं कि घर में घुस के चोरी करत है। वो देखा इनके सब का, तंची से दुआरे से हट गए ना, आइ गए घर में चोरी करे। नजर हटी, दुर्घटना घटी, वह निहाद इनके सब के है। आहेन घर में आलू चोरी करे हमरे नद्दी गाड़ू लोगन, दोबारा दिखाए ना पड़त जाए हमरे घरे।